चलो कुछ खेला जाए यार। इतनी बड़ी गेम तो साथे खेल के चले गए, और का खेलबे हो तू? बे, फिर वही बात करो यार, इतना देर से अच्छा खासा बैठा है। सॉरी भाई, गलती से निकल गया। खेला ही चलेन जैसे यार। यार सॉरी भाई, यार गंगू भाई, नाराज ना हो यार, सॉरी भाई। खेलत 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 इतना खेलिस। मानेन भाई, बहुत दुख के बात है भाई। दुख के ना यार, तू यार हरदम मूड खराब कर दो बे। इतना अच्छा खासा कहेन चलो खेला जाए तू। यार गलती से निकल गए भैया। गलती से निकला हुआ है। चो खेला जाए। बे अब ना खेलब यार, बे ओके याद दवाइ दियो। खेला जाए यार। याद दवाइ दियो। अबे छोड़ो यार, सब जो मुआ गवा जाए दो यार, तो खेला जाए हम सब। यार हमारे 5 साल से प्यार रहा, ठीक है, हमें तकलीफ ना होती यार, मैं छोड़। अबे ना रो भैया। रो वाली बात ना यार, बात एक ना रोई थे, बात ही राजी से तकलीफ ही होते यार, वो हमसे बतियाती ना, फर्क ना पड़त यार। हम पे घरे वरे बताए दे रहे हैं ना यार, फिर ओकरे बाद घरे वरे जान गए रहे सब ही, हमरे अम्मा अम्मा सब जान गए रहे यार। फिर ओकरे बाद भागे भागे वाली बात सब रही है। तो का हुआ है? अपने रिश्तेदारी में कोनो लौंडे से बतियात है नहीं, उनके मामा का लड़का रहा यार, बताओ, अपने भाई से कोई बतियात है? गलत बात है भाई, तो कोई नहीं बतियात। तबो कारिन सदिया करबे यार। ये बताओ, सदिया करत मान लो हम सदिया कर लेते हैं, तो उनके तो मामा का लड़का रहा यार। तू तो हमार फीलिंग बताओ तो यार। फीलिंग ये तो यार ना बताई तुम भैया, हमरे साथे बीत तो चुका बा। मतलब हमार मजा लेत हो? मजा ना लेतन, मजा लेत होतन तो आपन ना बतौतन, ठीक बा? अच्छा, मतलब हमारे पास हमारे ब्लैक पलटे हो? पलटे ना यार। ना रो अरे, यार। कहाँ भैया, का करत है? हम कब से हेरत है? दादी, हम दोनों लोग के पर्सनली बात बा, आप जाओ, मैं बताई था। किस बात या? अरे, पर्सनली बात है, आप ना समझबो। ना समझबे, जा घूमा है। जाओ तो बताई। बैठा रहो। ठीक है, जाओ। काहे रोत हो यार? रोई ना यार। भैया, हमरो साथे बीता बा, मुँह मालूम बा। का भवा भैया? कुछ नहीं। अब काहे ते रोवत है? कुछ नहीं। बताइए चाची, इनका का हुआ? हाँ। इनका एक लड़की से प्यार रहा है। हाँ। 5 साल से बतियाते, सबका ना बताए हुई है। हाँ। उनका धोखा दे दिए। वही चक्कर में जाते रहे, हाथ वाथ के नस काटे, मरे जाते, इनके बचा के हाथ के नस काट देंगे ना, तो फिर उनका हम गटई काट दिए, जैसे बतलात ही। अरे तो कहिया से प्यार में पागल हो गया। काहे तू यार देखो यार, पहले काहे तू रोत है? देखो, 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 का करे, पहले देख ले का। आ रे दैया, हमरे बेटउआ के हथवा, हथवा, ई कहिया भैया तू फूकत, काहे ते अपन देहिया सिगरेट जला, जलावत रहे, सिगरेट जला, जलावत रहे। हमार बच्चा तो रोना, रोना भैया, रोना, रोना हमार भैया, ना रोवा भैया, रोना, रोना। अब मतलब हम कुछ ना आई, हमारे सब कुछ ना आई है। रोना, अब्बे जानता, छोटका बुढ़ऊ जान जइहैं ना, तो अब्बे बहुत गारी देइहैं, ये जान लिया। रोना, बिल्कुल ना रोआ। अरे हम बहुत तू का चाहत है, तू का बहुत देर से चुप कराए थे, ना चुप होते। तू का चाहत है, पहले बताओ। हाँ? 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 रोआ ना, काहे रोअत हमार भैया? का भवा बच्चा, बताओ। नहीं। फिर रोअत है? अबे मारे लागब तुमका हम। अरे हथवा, हथवा त आपन जारी भूज ले है। हाँ? दहिया का नाश करत है तैं। हमें नाश करके चली गई तो नहीं। तुम्हें नाश करके चली गई। अब कहिया से तोहार चलत बा चक्कर? अच्छे साल हो गए, 5 साल हो गए। आह रे दैया, 6 साल, 5 साल से बौरान बा। और तू क्या दोस्त है ना कुछ पता नहीं, रामधनी, तुमको सब कुछ बताया वही है। अब तू हो तो सुनी थू है करता है, जौन ये करता रहे। कोई चीज समझाई थे ना भैया, समाना बा, जो हम बस मेरे साथ में बीत चुकी बा। हाँ। ये समझते ना है। अच्छा, तो रोना, रोना। भैया हमारी जान छोटका नहीं पता हमारा कितना मजा लेते रहे। अरे हो, देखा हुआ छोटका बुढ़ऊ आवा। हम उनका कहीं मारब जरूर, गोली मारब उनका तो 27 में जरूर गोली मार दिया उनका। 27 में गोली दिया, मरबा? उनका हम जरूर 27 में गोली मार। अरे बंदूक की हम दिया, तू गोली मारे, लेकिन रोवा ना। वही लड़की है चाची, जो हमसे बतियात रही है। हाँ। वही लड़की हमसे गेम खेले बा। अरे राम, कितना तो उन्होंने एकदम हम सोच के रखे उनका 2027 में गोली मार पहले तू से पटी रही कि इनसे? पहले हमसे बतियात रही है। मतलब तोहार वाह, पहले काट दे। अरे भैया, छोटका बुढ़ऊ आ गया ना, बहुत चाचा देखा था, समझाए था, समझत ना। या देखा, हाथ वाथ काट लिए हैं ये। या नहीं पूछा। यार, मैं बस चक्कर में पड़ा है। समझ में ना आया तो इनके। अयो, कम ना है। जौन तोहरे है ना हूँ। यही बता, ये सारे कहाँ मेहनत बांधत बांधत हमार तो होश पैतरे भई बा। अब तोहरे सबका जौन बाटे प्यार, वो प्यार वार, तो प्यार वार का बा रे? हाँ? ए, मार, मार वार देंगे तू। उठ। उठा, उठा, का हुआ? उठा। ना रो, ना उठा ना बच्चा। ना रो, ना रो। उठा। का हुआ? रो ना। हाथ कैसे कटा बा रे? रो ना। सिगरेट जलाए, सिगरेट, बस सिगरेट जलाए हैं। प्यार मोहब्बत तो तू का करता है? तू प्यार मोहब्बत करता है? अरे, हमके हमेशा से बीता में बताए तो रहे, समझते ना रहे। समझते ना रहे। वही लड़कियां जो हमसे बतियात रही है, वही लड़के से गेम खेले बन के। गेम, गेम का हो रे? धोखा दे देबे इनका। धोखा, धोखा। तोरे सबका ना। यही कि एक मारा चार लाठी वैसा ही हो जाए। यह बौरुआए बा हमरे बेटा का। कवक ना बौरुआए बा, तुहूँ कम ना है यहाँ, कौन सी देखी तो ना, का करी हम? हमें तो कुछ पता ही नहीं रहा। अरे पता ना है ना, सब जाना था हम। उठा, उठा, मार लल्ला, ना, लल्ला, ना, लल्ला। का बोल, सुनो, हमार बात सुनो, का बोल? कुछ नहीं। देखा था, ये काटा बेटा हुआ का? नहीं, इस काम यही चीज ना, एक बार समझाई इतना। का बूढ़ा कहे वहाँ है, देखा था, समझाओ ना। तो ये 27 के शादी भाई। कै शादी बा? तो शादी बा तो शादी हुए दो, सारे को हमसे कौन मतलब बा? अरे दैया, अरे बच्चा का है, परेशान कर दे है भाई, कौन आई बताओ? अरे दादा, आठ दिल बना भाई, कौन लिखवाई से? कम कलाकार ने ना, दोनों वैसे। और करे प्यार? और प्यार सारे सब बर्बाद हुआ जाता, ना पढ़े लिखे, ना ले, उधर सारे बारी में, ना, ना, माँ लल्ला, ना, माँ लल्ला उठो, ना। अरे प्यार मोहब्बत के चक्कर में ना, ना पड़ो बाबू। ना। उनका सौर। हमें का पता, धोखा दे दे। नहीं से खोल के दिखाओ, लिखाओ। अरे, अरे, हम बताई, तू लल्ला, तू परेशान ना हुआ। हम फरुहाबादी कह के सब पढ़े ना जाओ, ना लिखा जाओ, तो है तू ना मिला, तू वो का बर्बाद के है तो। हम ना बर्बाद करे ने। हाँ। इनका रोके थे, प्यार मोहब्बत ना करो। प्यार मोहब्बत, प्यार, प्यार, प्यार भाई, प्यार का भाई, बता। नौवा का लिखा है, देख लियो, यही लड़की आटे, यही देख लियो यार। लड़की और क्या वो हम बना बाय ना बताओ हमें तू, भगवान के नाम लिखा भाई हम। देव का प्यार भगवान के नाम आओ ना, दिला देखो, दिला, दिला। ये का हुआ? दिला देखो, दिला देखो, दिला। का भाव? आ गया तू, आ, तू मत आ, तू मत आ। आ गया तू, हुआ आगे मार पेट्रोल डाला है। कत रहे हैं। हाँ, दिल पे आ गया तू आगे पेट्रोल डाला है। हम का आगे पेट्रोल डाला है? हम का पता? सुन लिया हमार बात। हाँ। हट लिया तू, हट लिया बस यही लागे बात। अरे मारो, मारो, क्या किया? नौटंकी मचाए हो तो नौटंकी ना। भैया प्यार करते प्यार। हाँ। तो ये सब प्यार, प्यार, अरे प्यार, बताओ, बताओ। रुका रहबो, उ गनमा ना सुनो संजवा के। ए, उ हमें छोड़ के चली गई, तभी लड़ाई करत है यार। 76 का धारा। तू कम कलाकार है यार। तो गाइस, वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक करें एंड चैनल को सब्सक्राइब करें। और हाँ, एक बात और। बेल आइकन दबाना ना भूलें। लड़की के चक्कर में ना पड़िया यार। लाग गए 76 के धारा, ना होए जमाना दोबारा। रुको, बोले दे, बोल। काट के चल जाए और लाइक सब्सक्राइब कर दो, सब जने देखा तो सीताराम।